लगाओ, झन लगावे दे। हाथ लगाउती ना का हम मना करती, हम तो आगे खींचा मारे, हम तो मारत ही अपने का। ई का करता हो भैकरा? अब का करती, देखा ना का तो का। हमरे हिस्सा में अगला चक्कर है, खोल ली ना फिर। ओ भैकरा। का बा? कहाँ है साइकिलिया लइके? जाती मैच खेला यार। अरे मैच खेला, हमका ससुरारी जाए का है, तोहका पता है तब? तुहूँ पता है हमका जाए कि हम मैच खेला तो का करे ससुरारी जाता है? अरे तो यार हम कहते मैच बाद में खेल ला। तुहूँ ससुरारी बाद में चला जाए। अरे हमका बहुत ज्यादा जरूरी है। हमहू जरूरी है यार मैच में। अरे यार शांत रह जा, देखत है कब्बे सब संकट मर जाता है दोनों जने। ए नहीं भैकरा यार, वैसे है भाई, जब जानता मैच खेले तो कहता ससुरारी जाता है, इनका आज जरूरी है। जब काका काकी डोल जइहें, तू सब मरबे, एकदम गाँव गोहार मचाए देबे, सुखते खाए ना जात तोसी सबसे। एक बात बता दी जोखू, ज्यादा तू हियाँ तीन पाँच करे जिन आया। अरे तीन पाँच ना करे आई, जब तोहार दू जने कैसे ना जमत है भाई, अलगाई जाए, और का बताई। एकदम सही कहत ह तू जोखू भैया। का सही कहत ह यार, अलग हो कहत ह, अलग। हाँ, अलग कह दे, मैं सब बांट दे जौन होए। अरे यार भैया, हम बंटवारा कराओ, नंबर 1 के मनई यही, ये जान ला थार से लग परात तक सब बराबर हिस्सा देवाई थी। एक बात सुन ला जोखू, ई जान ले तोहार गुर्ची ना हमरे समझ के बाहर है, बता देते, हमरे घरे में ई सब निपोरा ना लगाया, अलगा बलगी वाला। कुछ ना, जोखुआ सही कहत ह, बंटवारा होए। अरे ले आबे डोरा ओरा, तुरंत लगा दी हियाँ सुंगे तक का ना पिटाई। अरे यार समझा, या यहाँ झगड़ा लगावे। कुछ ना लगाओ, सही कहत ह, हम खुदे का हम ये रहे इतना दिन से। अब तू जान ले मैच खेले जात, आज जाते हुए सेंचुरी मारते नाम होत, अब ए साइकिल लेके ससुरारी जाता हुआ कौन काम है, तू बताओ। हाँ, हुआ ससुरारी में जाता है सेंचुरी मारे जाना। अरे ससुरारी में काम है यार। अरे काम ना है ना, बहाना रहत कि जना तू कतो डोल ना पावा, गोरू बछरू खवावे के रहा है। अपने मेहरारू लेके घूमत है, हम ई घर में पड़ा रही। अरे तो यार घर में गोरू बरधन आए ना यार। हम करब? अरे और का, खेती बाड़ी करा यार, इतना दिन हमहू करे। मेहरारू है, उसी ना करे, उहे चली, सब हम करी। उहे करे बिना तो है ये यहाँ। रुक जा, जोखू भाई, बंटवारा होए। तुरंत होए, ले आवे तो। कहाँ बाटे रस्सी होती? अरे रस्सा रस्सी के मारा गोली, समझा कि ना? आज तक अपने जमीनी में कबो रस्सी रस्सा नहीं लागे। काहे आज बंटवारा होए? हाँ, बंटवारा होए, वैसन हो जाता है। वैसन कैसे हो जाए? चला, इस तरह ज्यादा ले ले तू दूजने। अरे। का बा, कैसे बंटवारा हो जात बा? अरे, ई बौराई गया है, घर के दुआरे में कुल बंटवारा होई कहता है। ए बटेरी, इस बाटे में बहुत बंटवारा करावत बाटेन। दे दे इनका, चाहे जिनसे छुट्टी मिले। हमका पे आधा चाही, चाहे बटेरी ऐसे होई, चाहे जैसे होई। तो आधा तोहका मिले, देखा। हाँ। साइकिल ये है। हाँ। आधा तोहार, आधा हमार। जोखू आरी ले काट दो तो। अरे यार, काट काहे डलबे भाई? अरे कतौ जाए को, तुहू जाए, हमहू जाए। चला ठीक है, हाँ यार, मंजूर है। आगे क हिस्सा तोहार है, पाछे क हमार है। ठीक है। और ओकरे बाद टुल्लू है। हाँ। टुल्लू हमार, कनेक्शन तोहार। यार कुछ सही ना लागत है हमका ई सब। का हो जोखू, सही ना लागत है इनका, बतावा हो। अरे यार सही है सब, बांटे जा बस जैसे बांटा मान लीन, चला इहूँ पे। अब जमीन देखा। हाँ। या ही डुड़ही पर से, वह बांसे तक। हाँ। एक कैती हमार, एक कैती तोहार। ई तो गलत बांटत है, एक कैती दू मड़हा, एक कैती एक ठे। काहे जोखू, ठीक है, चकरोट है, कहो पक्की होई है। अरे हाँ यार, पक्की होई है, होई है, हमार नसीब किस्मत ना लई लेबे, समझे कि ना? वो कैसी हमार है। और जैसे आलू लगाई गया है, नीचे क हिस्सा हमार, ऊपर को तोहार। नीचे क हिस्सा ता ऊपर हमार? हाँ। अच्छा यार, हम पेड़ोड़ो लेके का करब? अरे पेड़वा का यार, चला मान लो हम बराबरी दे देता ही। अब की सीजन खोद खाद लीजिए, ओकरे बाद। हाँ। ठीक है? ठीक है। और मान के चला जैसे एक ही अपने पास कम्बल है। हाँ। कम्बल मान के चला रात में हम ओढ़ब, दिन में तू। ठीक है। हाँ, सही है भाई, बराबर के बंटवारा, हमरे रहते हुए गलत काम ना होए के चाहिए। जोखू तनी समझे, हम कम समझ पाई। नहीं, हम समझत है बराबर। अरे तू बराबर समझत है, जोखू की बिना ना बोलाई ले है बाटे, तोहार दू जने के मिली भगत रही सोए। अरे। बकरी में? बकरी में आगे के हिस्सा हमार। बकरी में हिस्सा लगबे ना करे, बकरी हम अपने दम पे खरीदे आई, ठीक बा? बकरी में कोई हिस्सा ना देब हम। तबो आधा लेबे। कैसे लेबे आधा? अरे शांत रहो, हम कहा तही दे देता ही। नहीं, हम बकरी ना देब, बकरी में हम खरीदे ही, किसानी कई के खरीदे ही, ठीक बा? अबे तोहरे में आधा हिस्सा हमारा। और का? का? खिचड़ी खा बैठे रहे, और का? अरे तो यार, खिचड़ी खा बैठा रहे तो यार, बियाह हम कई के लाए हैं कि तू? चला, एमा छोड़ देती, मान ले, लेकिन बकरिया में तो देबे। बकरी में, चला ठीक है, आगे के हिस्सा तोहार, पीछे क हमार। चला ठीक है। जोखू भाई, अगर गलत करत हो तो बताया। नहीं, नहीं, बिल्कुल सही है, एक नंबर के बटत है। हमरे रहते हुए नाइंसाफी ना होए के चाहिए। हाँ, तो चला ठीक है, तू अपने तरफ जा, आज से ही बंद। का ते बे? हाँ। कल ले आओ, दो नंबर का ईंटा जोड़ा दे, हियाँ सुबह तक। जोड़ा देबे करब, हेमू थोड़ी आवे देब। हाँ, ठीक है। ए जोखू, मारा जाबे गिराई, बता देत ही। का भा तोहका? बंटवारा होइ जाई, थोड़ी यार देवाल जोड़ दे यार तू। काहे? हम जोड़त हवे। अरे यार, बरसात हो, एक माटी बस तोहरे कहती ना चली जाए सब। तो फंसा देता है। ठीक है, चलत ही भैया। चला ठीक है। कौनो दिक्कत हो तुरंत बोलाया अबे, हम ही। बताउब हम। अरे बोलाउब ना, अबकी तोहार खोपड़ियो फोड़ देब कुल्हरिया से, बता देत ही। मरचा लगबे करे तोहरे ना अब। चलते भैया, हैं? चला जोखू। मूड खराब होइ गया आज, जान ले। का भा? का भा का? तोहका नहीं पता है का? अरे, उ तो हमहू पता बा, मगर आधे पियाज खेत में लगा लेते, आधे फोड़ दे। अरे, काहे का आधे में लगाउबू? पूरा लगावा। नहीं, ओसरे लगा लगान पियाज पाई जइहैं, खेत बंटवाए लेइहैं, उनका हम जानित है। अरे, बंटवाए लेइहैं तो का करी अब बतावा? एक काम कर, जा टुल्लू चला दे तो पानी आवे पियाज में हमा। ठीक बा, जात ही। मगर और एक बात बा। का? जौनो उचवा खेत बा, हाँ, हाँ। उहे देहा। और वो बगली वाला खेत जिन देख, सड़क के किनारे वाला। अच्छा, चला ठीक है, जा तू टुल्लुआ चला दे, तनी तनी पानी आवे, एक एक नाली से पियजिया होत रहे, एक एक नाली लगा लेत ही। ठीक बा। का बे पिचलिया? का बे? उन्हन दोनों को अच्छा बंटवारा कराए थे। अरे यार, हम इन्हन काम बहुत अच्छे तरीका से कराई थी हम। कोनो कमीशन मिला रहन का? चुप रहा। खूब है भाई। का बाबू? तो वही बताओ, बंटवारा तो यार हमारे तुझे कराए थे, लेकिन यार हम तो बहुत परेशान रहे थे। क्या था बिना? अब देखा जाए, टुल्लू उनके हिस्सा में पड़ा है। हाँ। अब बतावा यार, वो खेत सींचत है, पानी भरत है, बिजली के बिल यार हम जमा करब? तो सही कहा था यार। और देखा जाए, बकरी में बंटवारा करवाया है। हाँ। अब बताओ, बकरी के यार खवाई पियाई हम, बाहर लगावत है नोई। तू यार परेशान ना हुआ, तोहका एक ऐसे जुगाड़ बता देते ना, तोरे भाईकरा खुदे पगलाई गई। का बतावा? मतलब जोने और परेशान होए ना। कनवा लग गया। अरे यार, एकदम सही जुगाड़ बताया। यहाँ आवा, तोका हम दिमाग दिए, इनके चक्कर में जिन रहा। हाँ। चला ठीक है। अरे यार, हम सब कच्ची गीटी ना खेली। चला ठीक है, चल देखिए। हाँ, हाँ, जा। ए गुन्नू पापा, ई टुल्लू पानी देत ना बा। तू बनरी है, तोसे कौनो काम होत नाही, दिमाग चाटे बा तू। आइ देखा तो पता लागे। का पता लागे? अरे माई नहीं कि जब चलाए होबू तब चले पानी दे कि वैसे दे? हम पागल ही ना, हम चलाए के आए हैं। अच्छा, कैसे चलत नाई बा फिर? अब पता ना हमका काहे ना चलत बा। एमा लाइटिया बा माई नहीं कि चलाए रहू। का बात बाटे? कहाँ लाइटिया बा? लाइटिया बाटे, मगर अपने खिया ना बा, उनके खिया जलत बे लाइट। हाँ, यो सही कहतिया। चल देखी केबल तो। चलावा ये टुल्लू, इनका ऐसे थोड़ी चलावे दे। कहो हे भाईकरा। का बाटे? ई का करता है? केबल बटोरत है। काहे केबल बटोरत है? कनेक्शन तो हमरे नाम है। अरे कनेक्शन तोहरे नाम है, का करबा? कनेक्शन काट देबे यार, टुल्लू न चले हमार। काट देबे करब, जब हमरे नाम कनेक्शन है, तोहरे नाम टुल्लू है, जा पहले। कैसे काट देबे? हुआँ हमार पियाज झुरात बा, कैसे सींचब हम? ना चाहे सींचा चाहे ना सुखाए हवे। कहो जब कनेक्शनवा काट दे, टुल्लुआ का करी, हैंडल लगाए के स्टार्ट करके चलाई? चाहे जैसे स्टार्ट करे, हमसे ना मतलब, हम पागल है ना, चली हम बिल जमा करी, और तू टुल्लू सींचा बस उहे। चला ठीक बा, कोनो बात ना, खेत क दाम मेड़े में ना निकाले ना तो हमार नाम ना बा। हाँ, जा निकाल। अरे प्रीति, नाम ना बा, तोहरी न वजह सब होता है, हमका अब फंसाई पड़ जाता है। दिमाग तोहरे ना आवे पैसे, तब तो बंटवारा करे चला बाटे। हट, हट। तू का करे आए बाटे, आए? अरे, त हम अपने के मारती, आगे खींचत हमरेन के एमा है। बस तो ऐसे ना खड़ी हो, तो मारे आए बाटे। भले ना खड़ी होए। कहाँ ले आगे खींचत आया, पकड़ा फिर। काहे हम पकड़ी? चलिए लगाओ, हमारे ही मारे, लगावे ना देब तोका। कैसे ना लगावे देबे, हाँ? ना लगावे देब। का भा? ये देखत बाटे, छेड़ी मारत बाटे, उ खड़ी ना होत बा। ए भाई, करा होश में रहा, समझे कि नहीं? हम होश में, तू होश में रहा। अरे यार, लगाओ, फिर लगावे दे। हाथ लगाउती ना का हम मना करती, हम तो आगे खींचा मारे, हम तो मारत ही अपने का। अरे तो मारत हाथ कहाँ से खड़ी रहे यार? हाथ ना खड़ी हो, ना खड़ी हो। तू इस तरह ना मानबे भाई करा। ई भी ना कहत रहे हम बोकड़ी में हिस्सा ना दे, बोकड़ी हम खरीदे ही। तोका हिस्सा देवा दिन जबरदस्ती, तू जौन आटा यार आके हियाँ कानून करे यार। हाँ, खियाई पियाई हम लगावा तू। रहा तोका हम बताई थे। तू का बताउबे? ई का करता हो भाईकरा? अब का करती, देखा न का तोका। हमरे हिस्सा में अगला चक्कर है, खोल ली ना फिर। अरे तोहार दिमाग खराब हो गया है का यार? हमार दिमाग ना खराब है, जौन हमरे के माथे रहे सब लेब। अरे सब लेबे, हम कहत ही यार, चक्कवा लाग रहा देते, हमका ससुरारी जाए के है। हाँ तो जाए के है, लेके जा पर एक चक्का है। अरे तो एक चक्का से कैसे जाब यार? आपा खोले, तू नचावत ले जा, हमहू नचावत जाब जहाँ जाए के। अरे यार, तुम्हारे यहाँ हमारा दिमाग खराब कर दे यार। बतावा, एक चक्का एक अगला तू निकाल ले यार, एक हम ऐसे ढंगावत लेके जाबे। ए, उठाए रहे, गोता लेके चला जाए। मारा दो तीन हाथ ना, इनका सही हो जाए, बहुत ज्यादा टिपिर टिपिर बोलत बा। का मारी है, बताओ दिया। काहे ना मारी है? अरे हम बंटवारा गलत कर दी ना, आधा आध ना दे हो, सही रहन। हाँ, बता तो पूरा धई लेबे का? धई लेबे करी, हमरे बियाह के साइकिल रही से। फोड़ दे तो का हम। ए भाई करा होश में रहा, ठीक है कि नहीं? अरे चला, हमरे हिसाब रहा खोले, जा जेका बोलाओ को बोलाए ले। हम केका बोलाओ, जेकरे सिखवनिया में लाग हा, तू जा बोलावे, समझे? चार आदमी बोलाओ, पर समझौता फिर से कर ले। कौन समझौता कर ले? कम्मल रहन जौन आटा एक ही दिन में तोहार हिस्सा रहत रहा, रात में हमार। अब बतावा, एक दिन ओढ़े रात में, तोहरे नाही देखा देखी गया, सुबेरे आप ओका देखा त भीज पीला। भीज मिलबे करे, बताओ त, जब हमरे हिस्सा में भाग गंदा भाग धोब ना, अब चाहे सुखाए, चाहे ना, चाहे ओढ़े पावा, चाहे ना। अरे त हम कहा तही यार, जब ओढ़े के टाइमिया आवे तबे तोहका भेवे, चाहे कमरवा। हम चाहे जब भेज दिन हमार हिस्सा हम भे है। अरे ई ना ना कि दिन में हिस्सा है त यार तू ओका हंग हरदम घघोरत रहबे। के हमेशा घघोरत है? इनका बताई ना गुन्नू पापा। हाँ। कुछ हिस्सो ही ना दे, मार के भैया तो सही हो जाए। हाँ, तोहरे कहे से करबे करिहे, बता दी, तोहरे कहे हम चलता है यहाँ। ए भाई करा, होश में रहा, उनके कहे हम ना चलता है, ठीक है कि नहीं? अरे हमका पता है। तू केकरे चक्कर में बाटे आए? हम क्यों चक्कर में होई तो उसी मतलब? तू ऐसना रे कैसे हो चला जात बाटे? हम सही यही। अरे यार हम कहते लगावा यार चक्का में यार। ना लगाओ यार। अरे ससुरारी जाए क्या भाई? आपे जा पैदल। अरे यार हम कहते देखा यार, हे भाई हम हाथ जोड़त ही एका लगाई दिया, ये हमारे हम उबिया आई जाए तोरे कार्यक्रम से जान जा। हम ना लगाओ, आपे जाओ इसलिए मन करे। अरे देब्या यार। हम देब ना यार, जब का जबरदस्ती ले लेबे का? तो फंसा दीस। अच्छा हम का बताई, अब एका साइकिल ऐसे घर्राई के लेके जाई। हाँ, ऐसा लग चला पीछे हम बैठ जाते हैं। एकदम पागल यह कहत है। हम पैदल थोड़ी जाब। अरे तो पीछे बैठ जाबे तो लाई कैसे जाब हम? हुआं कौनो एकटा घोड़ी यही का जौन आटे आगे मुड़ डाली ले चला जाई किट किट किट। हाँ तो ऐसे में पकड़े रहा ना, जब उल्टा सीधा काम करबे तो ऐसे होबे करे। उल्टा सीधा काम ना, एक समझौता करे करे, इस तरह हम बिलाए जाबे। चाहे जौन करा तू।